बड़की जिज्जी, ठंडिया में खूबै आगी धधकाए बाटू। तोहरे किस्मत नीक है, तोहरे किस्मत नीक है हमार बड़की जिज्जी, ठंडी में बैठ के तपता तापा। हाँ हमार बड़की जिज्जी, नहीं त हमन के नसीब में कहाँ भाला। का भई ले दखिनाही, अउ तू रानी मोरी, तू न बैठ के तापि लेतू। मने कहा हम मने करत बाटी, आगी दुआर न बैठा, अब बैठा सेक ला हाथ गोड़। देखत बाटू, तीन रोज से इतनी ठंडी बढ़ी गइल बा रे दादा रे दादा, कुछ लौकत नाई बा, इतना अनियार भइल बा कुहरा के मारे। का बताई हमार बड़की जिज्जी, इतना हमार जियरा कचुआई गइल बा। बुढ़ंचिया हम्मे अलग कई देती, जान ला हमार बड़की जिज्जी, भला रहत तोहरे के नाईं, हमहू अपन छरफरे बनाए खाए के आगी दुआर बैठित। 50 मनई का हमार बड़की जिज्जी, चूल्हा चौका दागा, ओकरे बाद जाए के खाना नसीब होला। उहो जब ओन्हन से बचा खुचल, ओन्हन के जुटहा थाली मन के बचइले, उहे कुल खाए के बदा होइले हमार बड़की जिज्जी। एकदम से हमार जियरा नरक होई गइल बाए। तीन तीन ठी बिटिया, तीन तीन ठी दामाद बाटे, और ओन्हन के चार चार ठी गदहरा बाटे। अरे हमार बड़की जिज्जी, ओन्हन के बिटियावन के ठंडी लागइले, आ हमनेन के नाई ठंडी लागती बाए। एकदम से हमार बड़की जिज्जी, अब का बताई अपने दिला का दुखा केतना भारी बाए। ओन्हने अपने भतारन के लैले हइन बड़की जिज्जी, एक तिरुनी नाई घुसकुतिनी हो, एक तिरुनी नाई घुसकतिनी। हमही ललका के बनावत बनावत जिंदगी नरक होई गइल बाए। उहो ललका बहिनी हमरे ऊपर जरे पाकइनी, तू नाई करवतू, तू नाई करवतू, हमही अकेले करे के पड़ाला। अरे हमार बड़की जिज्जी, चौबीसों घंटा तो ओन्हन के लेबरैया नौकरई करे के पड़ाला। अक्को दाई हमरो तो जियरा कहत होई घूमे टहरे के, का करी? देखत बाटू जब से ओन्हे आइल बाटिन, तोहरे के हन गऊ से नाई बैठ बोली पावत बाटी। लेकिन तो हमार बड़की जिज्जी जब कहती बाटू, बैठ के थोड़ी हथवा गोड़वा सेक ले, आ खाना या चाहे बने, आ चाहे चाय सुलुगी जाए। का करी हमार बड़की जिज्जी, अपने गदहरवन के मारे बनावे के पड़ाला, आ नहीं तो बनाई तो नाई तो नाई, जब तक बूढ़ा के बिटिया दामाद रहत है। कहती है रे दखिनहिया, ओन्हनियन का नउआ सुनि लेइले ने, त हमरे देहिया मन का भभा भभा खुनवा बरी जाला। का करी, आखिर त हमरहो नंदी है इनकुली। भला भयल कि हम बहिनी अपने फैलहरे होई गईनी, तो है दोनों जने लइके वही जरा मरा नंदी नंदोइन के। त का करबू हमार बड़की जिज्जी, बुढ़ंची त हमनन के अलगो नाई करती पाए। का करी हमार बड़की जिज्जी, नहीं तोहरे के नहीं हमनो कहीं अपन अलगंटे मड़हा ओढ़ा डार के वही में रहिते, अपन सौकेरे बनाए खाए के आराम से कौड़ा तापिते। त कोहो भतार काटियो लोगन, घुघुट हो करौ छो, ऐसे बुढ़ंचिया अलग करी, हैं? बुढ़ंचिया से न झगड़ा करबू, न लड़ाई करबू भतार काटियो, ऐसे बैठे बैठे तोहर लोगनों के बना बना खियैबू, हुरैबू, ओकरे बिटिया दामाद के तू अलग करी। जब कुल्ही नाई बनौता खियौता, झगड़ा लड़ाई करता, तब न बुढ़ंचिया अलग करी। सही कहती है हमार बड़की जिज्जी, त आज से जलवा चालू रही जब तक अलग नाई कई देई। आज से हमार बड़की जिज्जी बुढ़ंची बुढ़वा के नाको में दम कई देवे। अब नाई कुछ करब, हाथ गोड़ पसार के बैठब। सबके ठंडी लागल मने हमार बड़की जिज्जी, आ हमरे ठंडी नाई लागत। सबके देहिया देही बाय, हमार देहिया माटी के बाय। जब से यह पुरवासी मुतरनी हमार बड़की जिज्जी, कहियो सुकून क रोटी नाई खाए के मिलल। एन्ने झगड़न बगड़न रहने, कुल्हिन के बनावत, पिसकोट के पोई के खियावते हमार जिंदगी वराई गईली। त का करी दखिनैया, उहे कुल कमवा हमहू करत रहनी है। बुढ़ंची एको पैसा का ना गाँव नाई, जब देखा तब बिटियन का माला जपाए, जब देखा तब बिटियन का माला जपाए। पतोहिन ओकरे आगे कुछ रहबे नाई करतीन, पतोह केतनो खटत खटत मरी जाए, लेकिन त बुढ़ंची वही दम दुल्ली के आ बिटिया के बहुते मानैले, आ पतोहिन माने एको पैसा की इज्जत कदर नाई करती। सही कहती हऊ हमार बड़की जिज्जी, जब से बुढ़ंची के तीनों दमदुल्लिया आयल बाटे, बुढ़िया तब से एकदम जान ले खुशी के मारे फूले में नाई समाती बाय। एकरे केतना जान मान होई जाला दमदुल्लियन के बिटियन के देखे ला कौनो हिसाब है नाई। का दखिनहा जिज्जी, तू तो भल गजब के बाटू। हमें जानवर के बीचे में छोड़ के अपने आई के बड़की जिज्जी के हम पंचायत करे लगलू है। आ? 50 मनई के खाना पीना हमसे अकेला सपरी जाई? दो मनई से सपरबे नाई करत। जा हमार दखिनहा जिज्जी, अकेला हमें छोड़ के भाग गइलू, हम अपहत अपहत खटत खटत मर गईनी है। हम सोची हमार दखिनहा जिज्जी कहाँ चल गईनी है ठंडिया पलवा कुहरवा में। देखती हूँ हमार बड़की जिज्जी आ दखिनहा जिज्जी केतना तेज से कुहरा पड़त बा, शीतलहरी पड़त बा। एकदम से हथवे गोड़वे हमार ठंडाई गइल बा। हमरे तिहे डर है बड़की जिज्जी कहीं हमरे ठंडी न लगी जाए, निमुनिया मुनिया न पकड़ी लिए। ए ललका बहिनी, देखा एगो नाई ठिकाई आ नाही सपरी हमन लोगन के। हो देख लिया हमार बड़की जिज्जी, अपने भतारिन के लैला रजाई में घुसरली बाटिन, आ ठंडी में हमार लोगन बनाए बनाए वन्हन के रजाई में लइ जाए खाना दियई। ये देख लिया बुढ़िया का राज, बलाई लिहे बे अपने बिटियन के ससुरे से, ताकि हमने बिटियन के ठंडी नाई लागे। दुई नौकरानी तो खुद ही ना बुढ़ंची अपने घरे पाले बाय, हम्मे और ललका बहिनी के। अब देखाइब तमाशा और उनके दमादे और बिटियन के देब परोसा खाना। आज उन्हें झुरवा नौनिन त कहानी निकाल। अरे हमार दखिनहा जिज्जी, बुढ़िया के खिलाफ जाए के कोशिश मती करिहा, नहीं त हमार दखिनहा जिज्जी, बुढ़ंची हमन के घर में टिके नाई देई एक दिन, समझलू है? कायदे में रहबू त फायदे में रहबू, खटनी त करे के परती बा। ए ललका बहिनी, तुहे वही खटनी करे के हो त करा, आ हमरे बस का नाई बाटे खटनी करब। ए देख लिया, खटनी करत करत हमार देह दुबराई गइली। ये ठंडी में बुढ़ंची 1 रुपया नाई देहला है कि अच्छा जा कुली ने ठंडी में साल स्वेटर खरीद लिया, जूता मोजा खरीद लिया। ये देख लिया बहिनी लोगन, हमरे चप्पल नाई जुरती बा ये ठंडी में। बतावा, निंगे गोड़े दौड़त बाटी, जखमाऊ गयल है, बोखराऊ गयल बाटी, आ ज्यादा हम काम करब त हमरे डायरिया सायरिया कुल पकड़ ले, निमोनिया धइले। तुहे इतना काम कैले शौक धइले बा ललका बहिनी, त तू जा करा, आ हमसे कौनो काम क उम्मीद मती रखिया, हम नाई करब, काहे से हम अलग होवे के बाय। कोहो भतार काटियो, तीनों हलवाइन के बिटिया, भिखमंगउन के बिटिया लोगन, घुघुट्टहो लोगन, हमरे बिटियन के देखते तोहर लोगन के करेजा फाट जाला, आ? करेजा फाटल हमरे दमादे बिटियन के देखते बहुत असहड़ बुझाए लगाला, खाना पियब तोहर लोगन के अपार होइ जाला। मने लाला कुल घर में हम सिरिज सिरिज दिहारी, खाली तोहर लोगन से बनाए खाए नाई मिलत। इहे बहिनी लोगन, इहे बहिनी लोगन मोटकनवा भैंसिया हमार घर बिगारी नावती बाय, इहे दुनहुन के चढ़ाए नावती बाय। कहै त हई हमार जेठ बड़ी पतोह बाय, लेकिन ते एक्को पैसा का भगवान बुद्धि ज्ञान नाई दिहे बाटे। मने दुआरे पे अइले, नात बात के बेइज्जती करैलई। हे, हे बूढ़ा, हम्मे त कुछ कहा मती, नहीं त हम्मे जाने लू कि नाई, पटक के लथेरी देबी अब्बे। ललकी दखिनैया हम्मे ना समझले रहे, चाहे जौन टिर्र पिर्र बोली दीहा। मने तोहरे दमदुल्लियन के गोड़ पखारी, धोई के चंदन छिड़की घरा भर, तब नीक रही, उहे आदर भाव रही। तोहरे दमदुल्लिन के का कहो अब सौकेरे सौकेरे। हैया कटौने उछिन गड़ौने के नारायणी माई उठा लई जाए, उन्हन के मरुका माई लीली लई जाए, उन्हन के अपने घरे दुआरे नाई रहे के। जब देखा तब बहिनी तिसरिया मुँह उठाए के ससुरारी पहुँचल रही है। अरे उन्हें मरद बाटे। हे, हे, भतार काटी हथी नंदनवा मोटकी भैंसिया, हमरे दमादे त कुछ बोले मती, नहीं त जान लिहे, दमादेन खातिर मारी होई जाई। अब्बे उहे चढ़ते चैलवा उठाए के ने पीटी पाटी देबे। तू बुढ़ाई गइल हो, तोहरे हड्डिया में तनी जान बाय, अबहिन त हम जवान बाटी, हैकड़ तैकड़ बाटी, आ जहाँ तोहरे हड्डिया पे चढ़ब ने, कुल हड्डिया पिसान होई जाई, भुरकुस होई जाई, पता न चली बूढ़ा का हड्डिया गइली कहाँ। हमसे तनकी कम बाझिया, नहीं त जाने लू, अबहिन दू चार दाई हाथ गोड़ तोड़ले रहनी है, फिर अब हाथ गोड़ तोड़ के बेड पे सुताई देबे। ए ललकी जुल्फिया हिया, तै काहे टुकुर टुकुर खड़ी होइके बाती सुनती बाटी? चल, हमरे बिटिया दमादिन के खाना परोस के दिए। की हो हमार अम्मा खाना परोस के देई? तोहार बिटिया, तोहार दमाद, तू खाना परोस के दिया। हमार रिश्ता में काव लागे ने? हमार त कुछ नाई लगत है, हमरे केहू नाई बाटे। देखा ये बूढ़ा, हमरे बड़ी जोर का ठंडी लागत बाय। समझ ले, अगर हम बकौड़ा नाई तापब ने, तपता नाई तापब, त जानी लिया हमरे ठंडी लग जाई, हमरे पाला मारी देई। त हम जात बाटी हाथ गोड़ सेके, आ तू जा अपने दमदुल्ली के, आ अपने बिटिया के खाना परोसा। ठीक बा, भतार काटी ले ले, हलवाइन के बिटिया, भिखमंगिन के बिटिया ले ले, तन्हिन जौन चाहत बाटा, जवने पे लागल बाटा, उहे हम करब। अपने तीनों दमादिन के नाई, अपने पूरे तीनों दमादिन के कुल सारा जगो जमीन जायदाद जतना बाय, अंगूर से लइके बित्ता ले, हाथ ले जतना बाय, कुल वन्हिन के नाई लिख देबे। जा बुढ़ंची, लिख के त देखाओ, लिख के देखाओ त। जवने हथवा से जादी सैनिया करे ने, उहे हथवा मरोड़ के तोड़ के कई हाथे में धई देबे। ई जान लिहे बुढ़ंचिया, ई तो सोचे मती और एकर धमकी दीहे मती। जा भतार काटी ले ले, तोन्हिन के मुँहे लागब बेकार बाय। चलत बाटी अपने बिटिया दमादेन के हने, दिही रास्ता लह लिही, दिही काव कहाए ने, और तोन्हिन से तो बोलब बेकार है। जैसा के साथे तैसे, समझला ललकी दखिनाही, नहीं त एकदम से बुढ़ंची तोन्हिन के हड़काए के नौकरानी बनाए के रख देई, ओकरे आगे तोन्हे कुछ कहू नहीं पवता, समझला? इहे जान ला कुल्हिने, जैसा के तासे तैसा। सही कहलू हमार बड़की जिज्जी, नहीं त बुढ़ंची सुधर ही नहीं सकती। बड़की बिटिया दम दुल्ली वाली भइल बा बुढ़ंची, ओकर घमंड अबै टूटी हमार बड़की जिज्जी, जब हमने तीनों देवरान जेठान अलग होई जाब, अपने दमादे के लइके रही वहीं। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ दोस्तों, जल्दी जल्दी से कमेंट में बताइए, आप सबके यहाँ ठंडी ज्यादा पड़ रही है कि हमारे यहाँ ठंडी सिर्फ पड़ रही है? अगर आप सभी के पास ठंडी नहीं पड़ रही है तो हमारे यहाँ आ जाइए, ठंडी का मजा खूब लीजिए। हमारे यहाँ तो बहुत ठंड पड़ रही है, क्या बताएं भैया लोग। ए दीदी लोगन, तोहनो लोगन नाराज नहीं होया कि खाली बबुआ भैया से कहत बाटी, तोहनो लोगन से कहत बाटी। और हाँ दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।